कलाकारी सब बीत गवा, अब आराम करी। हाँ, अब धान के बेहन डाल देई, धान रोपनी होई बस। भैया जय राम। जय राम भैया, जय राम। हमार नाम है कांता प्रसाद। का ई बनवारी लाल तोहीं है? हाँ भैया, हाँ, हमार नाम बनवारी है, हमही है बनवारी। और बतावा, का काम है? हम सुने भैया तोहार लड़का बा बियाहे लाए, उहे हम देखवार आए है, लड़का देखे आए है। अरे, अरे, बहुत है। आवा भैया, आवा, बैठा, बैठा। आवा, अंदर आवा, अंदर आवा। कुर्सी बैठा भैया, भैया बैठा, भैया बैठा, हम पानी दाना लेके आवत है। घर दुआर तो बढ़िया बना बाटे यहाँ, गाड़ी घोड़ा सब कुछ बाटे यहाँ। हाँ, हाँ, देखा जाए और का, बस बातचीत बन जाए बस, भगवान की दया से। ला भैया, ला, ला, पानी पिया। अरे भैया, एकर का जरूरत रही? अरे भैया, भले तू कहता जरूरत नहीं बा, लेकिन जे हमरे दुआरे आवे, हमार करम है कि ओका हम पानी दाना की सेवा पानी करी, चाहे जे होई, पहचान के होई या ना होई, हाँ, हमार धर्म है, हमार करम है भैया। हाँ। हाँ, हाँ भैया, ई तोहार बहुत बड़ा बड़प्पन है। हाँ भैया, हम सुने रहे जैसे वैसे देखा हो कि लड़का एकदम बहुत बढ़िया है, घर दुआर बढ़िया बाटे। हाँ, एकदम बियाह तय होइ जाई। हाँ। हाँ, अरे भैया, जितना सुना रहे कम बा। हाँ, ओहू से ज्यादा है। हाँ, बस बाकी इतना सब देखते ही है। हाँ। जितना बनाए चुनाए है। बस, बस, आपन करम भगवान की कृपा है और का। देखा भैया, घर दुआर तो बनाए ना, सब देखाते बा, बस हमका एक बेर आपन लड़का दिखाई दे, बस हमका संतुष्टि मिल जाए। अरे भैया, अब लड़का अचानक कहाँ से बोलवा दी? लड़का तो दिल्ली में बा ना, कमात बाटे, कंप्यूटर चलावत है, कंप्यूटर। हाँ, और नहीं तो का, बहुत पैसा छापत है, बहुत पैसा। अच्छा, कौनो बात नहीं भैया, टेक्नोलॉजी के जमाना बाटे, व्हाट्सएप पे भी देख लेबे, वीडियो कॉलिंग भी देख लेबे, तो हमहू अपने लड़की के फोटो जौन बाटे, तोहका व्हाट्सएप पे भेज देबे। हाँ। हाँ, हाँ, काहे ना भैया, काहे ना भैया। तो ई बताओ भैया, तो यहीं लगते कहूँ जौन होए, दान दहेज के बातचीत हो जाए, नहीं बाद में नाही नुकुर वाला काम ना होए। हाँ, हाँ, मन मुटाव वाला वो काम ना हो जाए। हाँ, जौन होए भैया। देखा भैया, दान दहेज के तो हम सख्त खिलाफ है। हाँ। ये तो अच्छी बात है। हम खिलाफ है भैया। अच्छा। जनते यहाँ देश दुनिया में जवन चलत बाटे, यहाँ लड़का जवन चाहत है, लड़का के महतारी चाहत है, लड़का के चाचा चाहत है, ओकर भाई छोट चाहत है, हाँ, ओकर सब देख ला बस, खाली 5 लाख रुपया नगद, एक ठो बुलेट, एक ठो सोने के जंजीर, एक ठो अंगूठी, और ओकरे महतारी एक ठो सोने वाला मोहर, और ओकरे भाई के रेंजर साइकिल 10-12 हजार के चढ़े पड़े बस। अरे बाप रे बाप, दहेजवा नहीं लेता है, हाँ, आई सब गिनायो जाता है, हाँ, हमका चूतिया समझ रखे हैं का? रुका, रुका, हमहू कम पढ़ा लिखा नहीं है, हाँ। देखो भैया, बाकी हमका कुछ ना चाहिए, हाँ? उन्होंने जवन होए, कह दो बस, बाकी हमका का माड़ो हेलवाई उलवाई, एक आध दू ठे भैंस पड़िया उड़िया दे दो बस, और कुछ नहीं है, वो हमका ना चाहिए। नहीं, नहीं भैया, संकोचा जिन, जवन कहा कोई खुल के कहा, हाँ, लेन देन का मामला है, हाँ, कहा, कहा। देखा भैया, गद्दा, रजाई, बेड ओड, सोफा, फ्रिज, कूलर, टीवी, पंखा, हाँ, ये सब जवन चलन सार है तो देबे करबो। अरे भैया, ये सब तो भर भर के देबे, डबल डबल देबे, हाँ, एक ठो बिटिया है, हमें का है? हाँ, का बनवारी भैया, हम तो हियाँ ई सोच के आए रहे कि तू चरपहिया मंगबो, हाँ? लेकिन तू बुलेट गाड़ी पे अटक गयो, हाँ? ई का? अरे बाप रे बाप, हम कौन गलती कइ गए, हाँ? अरे ओ बनवारी भैया, का सोचत हा? अरे जौन मांगे तवन दिहिन, बस। हाँ, जौन हो बोले को अबहू बे, समय बा, खुल के बोला। नहीं, नहीं। अरे हम कुछ नहीं सोचत ही, अब देखा, अब हम लालच ओलच नहीं करे, अब आपके मर्जी है तो चाहे जवन देवा, आप इतना फोर्स करे ना भैया, तो हम मरे मुँहे से निकल गए और का। अगर आपका चरपहिया दे के मन है तो दे जा, हमारे में कोनो उ नहीं बा, हमार मन मोटा है, दे सकत है। तो भैया, हमका चले का आज्ञा द्या, आज्ञा द्या, अब हम चली। हाँ, अब हमहू के सर सामान इकट्ठा करे के बाटे। आ कौनो बढ़िया दिन तारीख देख के बिटिया बेटवा दुनों के एक जगह कह के, हाँ, अंगूठी से अंगूठी, मंगनी उंगनी, परीक्षा उरीक्षा कइ दिया जाए। हाँ, अब हमहू व्यवस्था करे के बा। हाँ, हाँ भैया, काहे ना, अब गाड़ी घोड़ा देबे, इतना सामान देबे तो इंतजाम तो करे ही पड़ी। हाँ, हाँ भैया, हाँ, ठीक है भैया, चलत ही। अरे भैया, पानी वानी पी लेता, हाँ, चाह पानी। नहीं भैया, अब हम बिटिया के बियाह तय कर दिए, तब चाह तो पानी करब हमरे लिए नरक समान बाटे। हाँ, हाँ, चलत ही। जय राम जी की। भैया, जय राम, जय राम। एका पेंट वेंट करवाई दी। हाँ, बियाह शादी निचकान बाटे, हाँ। बियाह में पेंट करवाई दी, एकदम चमचमात रहे। हाँ, प्लास्टिक वाला पेंट लगाओ। हाँ, और नहीं का। अरे बनवारी भैया, अरे समधी जी। अरे का बा भैया? अरे कौनो कुकुर खरीदे रे बा का? अरे नहीं, नहीं, अरे बहुत जरूरी काम रहा। अरे जरूरी काम में तेल ले, चला बैठा, पहले चाह पानी करा, ओकरे बाद बातचीत होई। नहीं, नहीं भैया, बहुत जरूरी बा, एक ठिन बहुत जरूरी काम अटक गवा बा। कौन काम अटक गवा बा यार? हाँ? बात ऐसे रहन ना, जानत हा, बियाह निचकान आई गए बा, और हम आए रहे एजेंसिया पे बुलेट ले, हाँ, तो बुलेटवा में का है, 40 हजार कम पड़त बाटे, तो हम कहा कि अब का करी, हाँ, तो पैसा तो निकाल के लई नहीं आए, हाँ, तो हम कहा चली समधी जी लगे से लई लेई। अब बतावा, अब भैया अगर दे देता तो निकल जाता या भाई नहीं, तो बढ़िया रहन। हम तोहका जब 5 लाख दे अउबै, तो 5,40,000 रुपया दे देबै, हाँ, तिलकिया में ज्यादा तब चढ़ाई देबै, ठीक बा? अरे यार, बतिया सही कहत बा, गड़िया तो हमरे घरवा ही आई, हाँ, और 40,000 जौन देत ही, और उ तो बाद में देन दे, तिलकिया में ले आई, हाँ। एक काम करे थे, एका कर्जा दे दे, एहसानो दाब दे, हाँ, दुनो काम हमरे बोझे तरे दब जाए, हाँ, जौन कहब तौन मनही। अरे का भा सोचत हा? अरे समधी जी, का सोचत हा? अरे, अरे, कौनो टेंशन नहीं बाटे। अबहीं ले आवत है, अरे, 40,000 के बात है ना। अरे, घरे दुआरे के तो बात है, हाँ? अरे, एमे कौनो शरमाए वाले के बात? हम दे देबै, चिंता मत करा, उधार मांगत है तोसे, और कहूँ के उधार मांगे जाए, एसे अच्छा घरहिन के बात है, हाँ? अबहीं ले आवत है। ला, एकदम कड़कड़ौआ नोट है, 40,000, हाँ, 80 नोट है 500 के। का हम तोहसे पैसा लेन है, ये ईमानदारी है, हाँ? लेकिन पैसा में रिश्तेदारी नहीं जोड़े के बा, समझा भैया? यहाँ से हम जौन लेहे है, लिख देते हैं फटाफटा। 40,000 रुपया दहेज के नाम पर, हाँ, लिए, हाँ, फिर तिलक पे 5,40,000 हम वापस करेंगे, ठीक है? भैया, हमें लिखे पढ़े वाली का बात है, जा, छोड़ा जाए जा। नहीं, नहीं, एमे दस्तखत करा, हाँ, हस्ताक्षर करा अपन, जौन होए क्लियर होए, बाद में केहू पलट जाए तो। ठीक बा, हाँ, कह दिया बस। जौन जौन हम पैसा लेन है, सब एमे लिखा बा, हाँ। पैसा में अच्छे अच्छे पलट गया है, तो हम तो का है, हाँ, यहाँ से कौनो हमें मुरौवत नहीं बा। जा, जा, 5,40,000 देबे करबा, हाँ, हाँ, हमार एहसान अलग से रही तोहरे ऊपर। हमार नाम है बनवारी और हम ही सब पे भारी। अरे समधी जी, कहाँ? ए, कहाँ भैया, के है? जय राम, जय राम समधी जी, पा लगे। ए, ठीक है, ठीक है यार, और सुनावा? और का सुनाई? अरे घाम बहुत बाटे, चला अंदर छाहे जा, पानी वानी पिया। पानी वानी तो ना पियब, बहुत दुख बा, इहो समझ ला। बस ऐसे नटाई में जान अटका बा। ई काहे हो? बात ई रहन ना कि बियाह तो नजदीक बा, 1 महीना बाकी बा, आए रहे हम एसी खरीदे, तो हमें 20,000 रुपया कम पड़ गवा, तो हम कहा समधी जी से ले ले उधार, फिर का तिलकिया चढ़ावे आए तो दे देबै, ये हमारा चले आए। का बोलत हा? एसी? अरे वाह, अगर एसी मिल जाए तो का बात, हम पूरे गांव में केहू के एसी नहीं मिला बाटे दहेजे में, मिल जाए तो बात ही का अलग रही। हाँ, मजा आई, तब बनवारी और सीना चौड़ा कह के चली। ए, हटबे? हाँ, और नहीं तो का, घरवा में हमरे एसी होबे करी। हाँ, अब फिर का, ये जौन दहेज देत हैं, ओहमे 20,000 बढ़ाई के देबे करी हमार। हाँ, कर्जा लेत हैं और का। अरे ठीक बा, कौनो बात नहीं बा, ले आवत है, ले आवत है। ला भैया, हाँ, अरे माख मलाल मत करा, हाँ, अपना ही घर समझा, हाँ, अरे चिंता मत करा। समधी जी ने 20,000 दहेज का पैसा दिया, हाँ, अब हमको दहेज के पैसे में देना है 5,60,000। हाँ, ये रहा। समधी जी, साइन करा फटाफट। अरे यार भैया, साइन वाइन करे का जरूरत है? अरे घर ही के बात है, और पैसवा देबे करबा। देखा, मान ला, हमरे मन में खोट आ गया या आपके मन में खोट आ गया, हम कहा 20 नाही 10 ही दिए रहन, और आप कहन 20 नाही 50 दिए रहन, तो ऐसे जौन है साक्ष्य सामने रहे चाहिए। हाँ, साइन कर दिया, बस हो गया। हो गया, चलत ही अब एसी खरीद लेत ही। हाँ, अबे नहीं तो बाटे का। वाह, एसी मिले बियाहे में, मजा आई जाई, का बात है। अरे, अरे समधी जी, जय राम, जय राम, अच्छा हुआ मिल गए यहीं। अरे का समधी भैया, कहाँ भागा जाता है घामे में, हाँ? रुका, चला, छाँ, पानी दाना पिया, मार दौड़ता है, जब से बियाह फनान में मार दौड़ के बहाई देता है यार। अरे काहे ना दौड़ी, हाँ? इतना सारा दहेज दान दे के बाटे, हाँ? तो का करी, सब इकट्ठा करे के पड़बे करत है। बात ई रहन ना, प्रधान जी के ट्रैक्टरवा लेके आए रहे, सिंगारदानी, हाँ, टीवी, पंखा, फ्रिज, कूलर, ये सब बेड वेड, आटा पाँचा सब खरीदा है भैया। हाँ, तो ओमे पड़ गवा हमका 10,000 कम। तो सब लेबर ओबर बैठा है, अब मनई हैं, हम आवा है तनी से, भैया 10,000 रुपया दे देता तो काम हो जाता है। हाँ, तो हम तोहका हम पूरा लौटाई देबै। हाँ, 70 भवा तो हम 5,70,000 तोहका तिलक में चढ़ाई देबै। हाँ। का भैया, एक बात बतावा, अबे 2 महीना बियाह बा, इतना ही काहे खरीदत हा इकट्ठा ही, हाँ? अबहिने काहे बरे, हाँ? अबे नेवता हकारी बटबई नहीं भवा, कार्ड छपबई नहीं भवा, हाँ? भैया बनवारी, चिंता मत करा, तू जनता नहीं, हाँ? अब हमका तो मोटरसाइकिल से बांटे के बा, हाँ? अरे तू ई डेरा जिन, तोहार मोटरसाइकिल छुअब ना, नान नान लौटे रहा है, कहूँ भिड़ाई देहन तो पालिश वालिश उड़ जाई, हाँ? हमारे 3000 नेवता बांटे के पड़ी, एक ढेर बिटिया बा, जानता ही है, हाँ? यहाँ से पहले न करबे, देता फटाक से 10,000। ले भैया। समधी जी से दहेज का पैसा 10,000 रुपया लिया, जो दहेज में देने के लिए दूंगा, उसमें 5,10,000 एक्स्ट्रा देना पड़ेगा। ला भैया, पूरा दिन तारीख लिखाई गए, ओमे फटाफट सिग्नेचर कइ देउ, हाँ, ताकि बात व्यवहार बनी रहे। ले यार, साइन करावत है। हाँ, बियाहे बराते में ऐसा काम करावत है, पहली बार सुना। बस भैया, चलत है, हाँ। चली भैया, हमहू तैयारी उयारी करी। हेलो। हाँ, हेलो, के बोलत है? अरे समधी जी, हम बनवारी बोलत है। हाँ, बोला, का काम है? अरे, अरे, पहचानत नहीं यहाँ का भैया? अरे का करी पहचान के? अरे भैया, हम कहा कारड छपवाए के बा, त अपन नाम, गाँव, पता सब कुछ व्हाट्सएप कइ देता, कारड छपवाए देत, बियाह नजदीक बा। बियाह? कैसन बियाह भैया? अरे भैया, जौन बियाह तय तबन करवाया है, और का, लड़की के बाप है, हम लड़का के बाप है, हमार नाम बनवारी बा। देखा, अब बियाह शादी ना होइ पाई। हाँ, हाँ, हमार बिटिया मना कइ दिहेस, हाँ, हमारे घरे वाले। अरे, अरे, ऐसे जिन करा यार, हाँ, सब बातचीत पक्का होइ गई, हाँ, पैसा कौड़ी वाला, हमसे पैसा ले गया है तू। हेलो, हेलो, आवाज नहीं आवत बा। हेलो, लगते काहे नहीं बा? हाँ, स्विच ऑफ कइ दिया ना। रुका, हम आवत है घरे, तोका का छोड़ब का हम? आवत है हम। हाँ, हमार नाम है बनवारी। अरे केउ बा हो? अरे कहाँ गया? निकला बाहर। का हो बनवारी, काहे चिल्लाता है? चिल्लाता ही? ई बतावा, हमरे दुआरे काहे आए के चिल्लाता है? अरे यार, बियाह गवन तय कइ लिहे, अब कहता चिल्लाता ही, हाँ? बियाह? कौन बियाह? तोहका चिन्हबो नहीं करे। अरे यार, बियाह गवन करे, सारा सामान खरीदा, हाँ, तीन बार आया, हमसे पैसा लइ गया है, कहा कि हम बाद में कइ देबई। ओहो, अच्छा, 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 देखो भैया, बियाह शादी अब ना होई, हाँ। देखा, बियाह शादी ना करबा, हाँ, ठीक होई ना, पैसा वापस दे। बात बताई, जौने गाड़ी से आई है, चार गियर होए तो पाँच लगाए ले, पाँच होए तो छह लगाए ले, रफ्फू चक्कर होइ जा चुपचाप, हाँ, नहीं तोहका हम जेल का हवा खियाई देबे, यो समझ ले। जेल के? वो कैसे? हाँ, बनवारी से पंगा? कइ देब तोहका नंगा, तू जनता नहीं, जौने डायरी में हम लिखे रहे सब कुछ, हाँ, सरकार सबूत मांगत है, और सरकार के अनुसार दहेज मांगना पाप है, और हमें लिखा बा पूरा पूरा कि तुम इतने पैसे लेने के लिए किए हो, और तोहार हस्ताक्षर बा, साइन बा, दस्तखत बा। हाँ, मुँह जिन बाबा, यो समझ ले। हाँ, नहीं चला जाबा, 10 साल के अंदर जाबा, हाँ, 10 साल के लिए अंदर जाबा, यो समझ ले। अरे ठीक बा, हम अपन पैसा भूल जाब, लेकिन हम पूरा जिला में, पूरा बिरादरी में हल्ला मचाई देब कि तोहरे बिटिया से बियाह केहू न करी। तू ऐसे ऐसे कह के लोगन के काटत है। सुना, सुना, इधर आवा, एक जरूरी बात बतावे के बा। अब का है? अब वो भीख मंगवइया है का? हमरे बिटिया ही नाहीं बा। तब का है भैया? फोटो कहाँ से ले आए हो? फोटो ये के कर रहे थे, हाँ? आजकल इंटरनेट पे जितना चाहो उतना डाउनलोड कर ले। कहा तो एक आध दू ठे और दे। दिमाग मत खराब करे। दिमाग तो खराब रहा हमार लोगन के, अब सुधर गया। तोहरे जैसन के अब हम ना सीधा करबे यहाँ। दहेज के नाम पे जवन तू लोग लूटा था। हाँ, तनी जल्दी होइ सके उतनी जल्दी यहाँ से निकल ले, नहीं भाई बुलाए देबे 112। हाँ, नहीं थाने पे लेके चला जाब डायरी यही। हाँ, चला जाबा 10 साल के लिए। बड़ा आया। तोहका तो हम देख लेबै। अबे नहीं देखात बा का? चश्मा बनउबा का? भैया, अरे जय राम जी की। हाँ, दहेज लेना और देना दुनो पाप है। हाँ भैया, अरे वीडियो के माध्यम से हम बहुत कुछ संदेश दिए हैं। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, शेयर करें, कमेंट करें, सब्सक्राइब करें। माना कि दहेज लेना देना दोनों पाप है, लेकिन दामाद ढूंढना सरकारी नौकरी, बिजनेस वाला, बहुत बड़ा पैसा वाला, घर दुआर, 10 बीघा खेत वाला ढूंढना कौन सा पुण्य का काम है?